उठाओ। अच्छा, उठ गए हैं। इनसे कै दाईं कहेन कि उठा करो तो बिस्तरा समेट के रख दिया करो। ऐसे घर मा बरकत नहीं होती है, ये और दरिद्रता फैलाए हैं। अरे, हमार झुमका का हुआ? हे भगवान, कहाँ गिर गा? हमें काले तो पहिने रहन। अंदर देखी। सिंगारदानियो में नहीं ना, अलमारियो में नहीं ना, तख्तो पे नहीं ना। हे भगवान, हमार झुमका कहाँ गिर गा? इतना महंगा झुमका रहा। हे उसान माई, अगर हमार झुमका मिल गा ना, तो हम तोहरी दुरदुरिया चबोइबे। कल हमार बड़की दीदी आई रही, कहूँ झुमका हमार गिरा रहा, उन्हीं तो नहीं उठाए लिहिन? अगर उ मोटका पाए गए होइहैं ना, तो उ हमका देबो ना करिहैं। जाई, अब हमके घर ही जाए के पूछित है। एक तो ये बिस्तरा नहीं तैहाय पावत, इनसे कै दाईं कहेन कि बिस्तरा तैहाय दिया करो। अब बताओ, इनके कारण हमार झुमका हेराय गा। हे भगवान, पता नहीं हमार कहाँ झुमका गिर गा है। अगर दीदी लिए होइहैं ना, तो ये देबो ना करिहैं। अरे दीदी, हियाँ हो? अच्छा हुआ हमका हियाँ मिल गए हो तू। का भा? अरे दीदी, काल हमरे घरे आए रहो तो कहूँ झुमका पाए रही हो हमार? आय बच्ची, झुमका? कौन कान के? यही कान के? हाँ। यही मेर रहा का? हाँ दीदी। नहीं बच्ची, हम तो नहीं पाएन। अरे दीदी, पता नहीं कहाँ गिर गए, पूरा घर ढूंढ डालेन, लेकिन मिलबे नहीं भा। हाँ, बहुत बुरा भा बच्ची। अरे का भा छोटका, बड़े दिन बाद देखाइ परिउ हमरे घरे। अरे भैया, हमार झुमका कहूँ हेराय गा है। ओहो, अच्छा अच्छा, तो आपन नंबर हमें दियो, हम पता करके हम बताई तुम्हें। हे, झुमका हेरान में नंबर का करबो? भाई, अगर मिल जाए तो फोन करके बतावे के परे कि ना बतावे के परे? तो हरदम उल्टा ना समझा करो। हमार छोटका हुआ, का समझत हूँ? आ छोटका। हाँ, हाँ। अब बच्ची, झुमका तो हमका नाहीं मिला बाय। ठीक है दीदी, फिर चली दिया है हम। ठीक, मिले तो बतायो आए। अब परेशान ना हो छोटका, हम आइत बाय। तू कहाँ जात रहो? आए हैं बड़े। अच्छा, तू पाए हो तो का हमें दे दो, दो शीशी दारू ले आई और बाकी तुम्हें दे देबे हम। ज्यादा ना बनो, हम झुमका उमका नहीं पाए हैं, समझियो? और ये बताओ, का इतना चपके रहो उनके, इतना लबलबात रहो उनके साथ है? अरे, एक महीना जेठौ होत है भाई, बात समझा करो। एक महीना जेठे होत है, आए हैं बड़े। अच्छा, चलो, खूंटा गाड़ो। आए, खूंटा गाड़ो? हाँ। गई चिमिर खो, आई रही झुमकी का पूछे। 5 महीने पहिले हमार पायल हेरान रही, पाए गई, पूछे गए तो कहिन हम नहीं पाए। अरे हम पाए होइत इनके झुमकी तबो ना दीत। आई हैं बड़ी भितुइया। भिनौखा उठत काम करे जाओ और पैसा कह दियो दे दियो तो नानी मर जात एक जनी। यह लियो, पता नहीं कहाँ है सब भाई, कहाँ गए? होइगा भिनसार, चलो घर दुआरिया दियो, खाना बनाए लियो, बर्तन मांज लियो, चलो करो देश भर के बुराई। तू बताओ पहले, तू कहाँ गए हो? हाँ, बैठा नहीं रहन, काम करे गा रहन, खटिया चूर ठोके के रहा, पंडुआ खिया, वही गवा रहन, कालिन से आवत हैं। तोसे हम कितनी दाईं कहेन कि सबेरे उठा करो, बिस्तर समेट के रख दिया करो। दरिद्रपन फैलाए रहे हो, झुमका हमार हेराय गा कि नहीं तोहरे जाती? हमरे बिस्तरवा में काव करत रहा तोहार झुमकवा? नहीं, ठीक है, हेरवाए चलो, नुकसान किहू 40-50 हजार के। तोहार सहूरे ऐसा बाटे, रोज खरीद खरीद लाके दियो, रोज फूंके रहे। इतने प्यार से हमार अम्मा देन रहे। के दे रहा अम्मा? अरे भौजी दिए रही हमार। बड़ी काबिल तोहार भौजी है, ये है जौन मोट के भैंसिया से हईन, झुमका इनका खरीद के दे रही हैं। के दे रहा है? दिमाग पे कुछ जोर डालो। ई वाला तुहिन दिए। हाँ, तुहिन दे रहे हो, नहीं तोहार बाप खरीद दे रहे। इनके ता रोज रोज ला गहना गढ़वाए रहा हो, फलाने हम बिकार ना है, सवेरे आरी बसला लेके बहरिया जाओ, बनवाए दिया फिर गहना हो, पहनियो। या अल्लाह, मदद कर बच्चे की। बताओ बच्चा, क्या समस्या है? मौलाना साहब, परसों आटे, वही भिनौखा 4-वार बजे आग पूरी एकदम भरारी। और किसान आदमी लइके फरुहा कुदार खेते के सवानी बहरिया लिहन। अब हुआँ से हम आयन, तो मलकिन हमरे कहत हइन कि कहूँ हमार झुमका हेराइ गा। तो कहा के मतलब कि मौलाना साहब, अब तोहरे शरण में आवा हन। बस, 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 कुछ ना बताओ, कुछ ना बताओ, सब समझ गवा है महाराज। तोहार, यानी कि तोहरे मेहरारू के झुमका हेरान बाय और सुबेरे तोहे बताइन है। हम कहत नहीं रहन बाबा बहुत सत्यवादी कहे, अब तोहार झुमका समझो मिल गवा। जाई का? बाबा नहीं, ई वाला कुछ किहिन है। मौलाना साहब पूछत हैं कि बड़े पीर बाबा का बलाई कि छोटे पीर बाबा का बलाई? कै हजार के रहा? 40-50 हजार के रहा है। ए, छोटे के बुलाओ, छोटे के बुलाओ, छोटे से काम होइ जाए। अच्छा, कहत है कि जब हम मंतर पढ़बे, हाथ ऐसे करबे, तो ई पानी इनके हाथे में पकड़ाए दिहो। ई तो दारू आए। अरे, वो तोहरे लिए दारू है, मौलाना जी के लिए पानी है। अच्छा। हाँ। ई का आए? मौलाना साहब पूछत है कि पानी के साथे नमकीन नमकीन नहीं लायो? अब की चक्कर आउब तो ले आउब। अच्छा। हाँ। आवत, आवत। यह। टोपी गिर गए उनका। टोपी गिर गए? मतलब तोहार काम सिद्ध? मिल गया। हे, हे, पानी, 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 पानी। मौलाना साहब साफ साफ बतावत हैं, सब इनका नजर आवत बाय। केहू तहार खासा पाए बाय। और देव घर दुआरिया, बैठाओ घर मा। हाँ, और मंतर मार दे हैं, अगर लायक धई जाए तो ठीक है, नहीं खूने क उल्टी करे उ। केहू खासा आए तहार। चूल्ही में घुसरी ऐसे रही है सबका, दीदी बहिनी का दिन भर। ओ ले ले ले। हट भैंसे, हट। हट। हट भैंसिया। जबान संभाल के बात किया करो, समझो? अरे हम महारानी तोहका ना कहबे तो हरदम अपने नाप का मान लेते। बगल हुआ, चल देख। नीक सूख नाम है बसंती, बसंती ना बोल सकते हो का? हमें तो पहले से शंका रहा ना, जौन दिन भर चूल्ही में घुसा के बैठाओ तो एक जनी का वही मा से कोनो चोरा के लइ गए। गई तो रहन दीदी से पूछे, अब चलो उनके घरे पूछा हुआ है। उन्हीं के हाथ में लागत है। हमहू का लागत। बड़ी हथलुपकी हैं। दीदी। आओ, आओ छोटका। कहाँ गई दीदी? का भा बच्ची? दीदी, हम कहेन हँसी मजाक बहुत होएगा, हमार झुमका लिए हो तो दे दो हमें। हाय राम राम, हम सुबेरो बताए रहन बच्ची, हम तोहार झुमका ना लिया। अच्छा ठीक है दीदी, हम तुका ई बतावे आई हन कि हम आज गई रहन मौलवी के यहाँ। हाँ। और जो कोई हमार झुमका लिए होए, हाँ। उ या तो हमका दे दे, नहीं तो ओके खून के उल्टी होए। हाँ, तो जे लिए होए उ डराए, हम ना लिया, ना हम डराई। छोटका हमरे सीरियसो बात करत ही, कितनी सुंदर लागत ही। तू ज्यादा लबलबाओ ना। बस बताए दियो, चलो, काम खतम है अब। हे, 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 कीका सुनावत हो? हमरे ऊपर शक करत हो ना? जब 5 महीना पहिले हमार पायल हेरान रहा, हमहू मौलवी साहब के लगे गए रहन, वह बताइन कि कौनो खासे लिए है और तुहिन हमार खास ये हो, हम तो नहीं आइन मुँह उठाए के कि हमार पायल दे दियो। और हम तोहार झुमका नहीं लिया, ठीक है? हम तोहार पायल नहीं लिए रहन। उ तो पता नहीं के लिए रहा, के नहीं। तू बताइ दिहू, बस चलो, काम खतम। का बताइ दिहू, आय? गिरे इतना कट कट, चलो। हाँ। ज्यादा बनो ना भैया, आए हैं बड़े। और तू का मुँह निहारत हो, बोल नहीं सकत हो, तोहरे सामने तोहरे मलकिन का सुनाएगा। भारत माता की जय। जल्दी ना बोलो, अब चल, दूध के दूध, पानी के पानी होइ जाए, चलो। हम तूसे कहे रहन कि अंडा कटाए दो, लेकिन तू अपन भाई भौजाई वाली ज्यादा करत हो। हाँ, अब तो हमरे गलती सगरो निकरबे करे, हेराइ के बा तोहार ना। तोहरन गलती है ये ना? हाँ, हमरे गलती है ये है, कमा के हम लाई, ओकरे बाद तू हेरुआए रहो, चार मने एक दिन में घर में बटोरे रहो। यार सुभाष भैया, ये बताओ, तू यार कैसे कह देबो मुँह फटे हमरे मेहरारू कुछ? भाई, ये तो हमार तोहार बने ना, ठीक है? नहीं, मुँह फट्टे तो हम नहीं कहन। कहे के मतलब भैया, जैसे हमार हेराइ के बाटे, तो हम कहित बाटन कि हमार हेराइ का। मौलवी साहब साफ साफ बताएन, तोहार केहू खासे लइगा है। हमहू का मौलवी साहब बताए रहे कि तोहार कोई खासे लइगा है, और हमार खास तुहिन दू जने आओ। हाँ, बड़ा खास है तोहार। आए हैं बड़े, पायल ले लिहन, मुँह से बोली ना है फूट कि पायल लिया है। भौजी, हम तुसे बोला नहीं चाही, तोहार हरदम यही बकता ही रहत है बस। किंचित भरे में अपन औकात दिखाई देती हूँ। औकात के दिखाता है, वो तो साफ साफ जनाई देता है। अपने किनारे रहो, अपने किनारे रहो, हम अपने किनारे हन, हमरे घरे आए के हमार बुराई करी और हम चुपचाप सुनत रहबे। अब बस करो दीदी, हम तोहरे मुँहा नहीं लागा चाहित है, अच्छा? हमहू तोहरे इस भितैया के मुँह ना लागा चाहित है। बस भैया, लेके चला जाओ, बस जाओ तू अपने घरे। नहीं, ठीक बा हो, हमार तहार, लेकिन आज सुबह खान पान हाँ, बंद। हाँ, बंद। बंद। आयो ना हमरे खिलाफ, समझियो? तू ना आयो, तू ही घुसी रहत हो हमरे घरे। तू तो पता नहीं के घुसा रहत है। चलो। अरे बोलो ना, जान ले ज्यादा। का कर ले हो आए? अरे सुनो, का बात है, ये पहले बताओ, काहे लड़त हो? भैया, हमार झुमकी ले लिहिन है। या हमार पायल ले लिहिन है। अच्छा भौजी, पहले इधर आओ। के तुम्हें बताइस कि तोहार ये झुमकी ले हैं, तोहार पायल ले हैं, पहले बताओ। अरे वो चड्ढी वाले मौलवी। हे भगवान, अरे यही दू जने पागल हैं भैया, तू दू जने पागल नहीं बाटे हो। अरे उ सार मौलविया, या कुल्ला दारू के पता नहीं कितना जने के घर बर्बाद करे बाटे, और तू सब ओकरे लगे गयो। साले के कम से कम 3 महीना से हम चड्ढी चोरा के लावा हन, पहिनी तहन। जान पाइस? बताओ, जान पाइस? तो अरे फुरात है भैया, बहुत घर बना रहे हैं। कहा था खूने क उल्टी हुआ था। हाँ, जे हमारे खूने क उल्टी भाई। नहीं। और सुनो, 6 महीने से ओके मेहू के चक्कर हमसे बाय। सार जान पाइस? जब उ सार अपने घर मा नहीं जान पाइस कि ओके मेहू चक्कर केसे बाय, तो तुहें सबका का बताता कि के झुमकी लेबे, के पायल। हाँ, हाँ, वो तो सही कहा था तो। बस वही गुरु चेला गुह खा कराओ, कुछ कह नहीं सकते। और घर भाई लड़ावा करिहे एक दूसरे घर के। और तू जाओ भैया अपने घरे। हाँ, हाँ, चलो हो भैया, कौनो गलती भय हो तो माफ कियो, हाँ। ठीक है, चलो, चलो बक्सा उक्सा में हेरो तू अपन सामान वामान। और जाओ तू अंदर हेरो, हुए घर में गिरा भैया, दोनों जने जाओ हेरो। चलिए तहन, जय राम। गजब टोपी पहिनाइस यार, साला 200 रुपए के बकार्डी ले गया, पूरा गटक गया एक्के दाम, नीचे एकदम। लावा होई तब भाई चिप्स भुजवाई, पीत एक आध खुराक, दानव गेम समोस गेम। अब तोहरन जाति भवा है, हमार झुमकी मिलत नहीं ना। तुसे हम सबेरे कही तो बिस्तर समेट लिया करो, काहे नहीं समेटत हो? 60,000 के झुमकी हमार हेरवाए दिहो। तोहार बिस्तरे में जियो अटका बा, सगरो मलिचपन हमहीं लगाए हैं, कुछ इनके घर में बिगड़ जाए तो हमहीं करे हैं। ढाई दी थन बिस्तरा। अभी कहाँ रहा? बिस्तरन में से गिरा है। वह आई रही ना, झुमकी दिए आई रही, यही बहाने, लड़े के बहाने। महारानी घरौ देख लीन करो, तोरे बिस्तरा में ही ठैया रहा है। अरे, उन्हीं रख के गई हुई है कि उनके खूने के उल्टी ना होए, डराए गए रही वह। अरे, मेहरारू के चक्कर में जे पड़ा है ना, अपने घर बर्बाद कर ली से। मौलवी के लगे हो आइन, आरोप लगाए आइन, सब करम कर लीन, रहा घर आइन माँ। झुमकी मिल गए हमार।